का करे का हमरे लोग का यहाँ तक लायू है छोटकी? का करे खातिर लायन है? जौने खातिर लायन है, तवन अब्बे कहब, तब सुनो। का रे झिनकुआ, ये अपने गाँव मा आए ही, नात बात हुए, और हमरे लोग से ढेर अड्डा तो ये नहीं जानत ही रे, कि कहाँ कवन अड्डा है। उहै तो हमहू सोचित है रे मुनमुनवा। जा तोरे बौरावन के, पूरे गौवा में डुडुआत डुडुआत जान गए कहाँ का है। अच्छा बतिया बताओ छोटकी, जौने खातिर लाए रहिउ, नाही तो हमार मम्मी हम्मे बोलिहैं, ज्यादा देर तक नाही कहूँ घूमित है। सबका आपन फिकर है, लेकिन झिनकी बौरहिया गबोधरई का आपन तनिको फिकर नाई है, गबोधरिया। हमको गबोधर मत कहो, गबोधर तुम। वो तो अब्बे पता लागी कि गबोधर के है। एक ठो चाल चले जाइत है, वीडियो देखे वाले बतायो ना झिनकी का, मार डाले का प्लान है हमार। ऐसे बैठ के मिठुराबो, बतावे का हुए बताओ, नाई हमरे लोग जाई, काव कहबे रही। सही, बतावे का हुए बताओ, नाई हमरे लोग जाई। जल्दी बताओ छुटकी। छुटकी नहीं बता पाएगी, आओ चले हम लोग। अच्छा ए झिनकी, बड़ी होशियार ही झिनकी, काहे नहीं बता पाई? पहले बतावे दियो तब तो। हाँ तो जल्दी करो। सुनो, कुल मिलाए के ई बात है ना कि 500 रुपया बटोरे बाटी, रोज 10 5 10 5 दोनों जीजवन से लेत रहन, तो हमरे लगे कुल 500 होई गए हैं। हम जुअर बटुअर के 500 रुपया धरे बाटी। हाँ, तब लुटइबे हू का? अरे पहले सुनो तब बोलो, जैसे चुपाई मार के सब सुनत है वैसे तुहू सुनो। देखो, 500 रुपया धरे है और वहाँ से 200 रुपया के हारी बाजी करे वाली है। ई कवन हारी बाजी करी है रे मुनमुनवा? इनसे सतर्क रहे का है। ऊ कैसन हारी बाजी आय? हारी बाजी है ना रे कि देख, जवन ई नदिया ना है, सड़किया के किनरवा बहत है, एमा आपन सांस रोक के जे खड़ा रह जाई देर तक, ओन्ने हम 200 रुपया इनाम देबै। जय काली कलकत्ते वाली, तेरा वार न जाए खाली। लाव दियो। अरे हो देखो, बौरहिया पूरी बात नाही सुनिस, पहले न कूद पड़ी। निकर, निकर, ए झिनकी, निकर रे। ई का हो, तू ओका पहले कुदाई दियो? हमें पता है कि बौरहिया पहले कूद जाई, पहले पूरी बात सुनिस नाही, कूद गए तो हम का करी? झिनकी, ई हुए छोटकी, ओकरे झांसा में ना आओ, निकर आओ बही। निकर आओ झिनकी, चलो ना साथ कूदते हैं सब लोग और देखते हैं किसका सांस लंबा है। अबहीं रुक जाओ झिनकी, पानी में पूरा पूरा बूड़ के सांस रोके का है, तू तो ऊपर ही ऐसे रोके रहू। मैं ही जीतूंगी छुटकी। वो तो समय अब्बे औकात बताए दी कि के जीती, तोका मार डाले का प्लान है हमार। का कहू, जोरे बोलो तो है छुटकी। यह कहित है ना कि बारी बारी से सबे खड़ा हो, टाइम देखब कि अक्का लागे बुड़बो। हाँ तो उन्हें झिनकी का समझाए दियो। ऊपरे खड़ी होई गई रही, मूड़ी पानी में ऊपर कई के, और 200 रुपया मांगे लाग रही। कह दियो पूरी तरह पानी में बुड़िहैं तब मिली 200 रुपया। हाँ, हाँ, अब हम समझ गए पूरी बात, किसी को समझाने की जरूरत नहीं है। सैयर के बौरही ही तू। चलो बूड़ो, वन, दुई, थ्री, फोर। फिर बौरहिया सबसे पहले में कूद के। हे मुनमुन, झिनकू, चलो कूदो, नाई तो झिनकी जीत जाई। देखो, कूद गए पानी मा। हे मुनमुनवा सारे, जल्दी कर रे। चलो दोसऊ, नेकी करो पूछ पूछ, आज तो मानो माला माल होइ जावा जाई। लेकिन माने का परी मुनमुनवा, बड़ी बौरही बाय छोटकी, एक एक रुपया मांग मांग बटोरी रही, लुटाए दिए थी आज ना। हाँ, तब और का कहूँ हुसियार ही, चलो कूदा जाए। ए झिनकू, पानी में झिनकी का छुए का कोशिश ना किहो, बताई तो है, 50 रुपया काट लिए तोहार अगर छुओ। हे, हे झिनकी, पानी में झिनकू का ताके के कोशिश ना किहो, नहीं तो 50 रुपया तोहरो काट लिए, जाने रहियो। ए मुनमुनवा, जब केहू पानी मा रही तो सटबे करी, ये तो बहुत रखावत ही। अरे कहाई दियो मर्दे। कुल मिला बौरा है, हमार तो टारगेट है झिनकी मर जाए। पाँच तक गिनती गिनत है, तब तक पानी में रहो, और जे पहले ऊपर आ जाई, ते चलो बाहर खड़ा हो। तेका रुपया नाही मिली। वन, दुई, थ्री, चार, फाइव, सिक्स, सात। हम बाबू नाई बूड़ पाइब, नाही। चाही 200 रुपया, हमार सांस फूले लाग रहा। मर गयन नाही, चाही 200 रुपया पानी में बूड़े खातिर दादा। हमहू का 200 रुपया खातिर नाई मरे का है। अच्छा तो चुपाई मार के खड़ा रहो, जेका बूड़े का है ते बूड़ा है। हाय रे बाप, कहूँ राम नाम सत्य न होई जाए झिनकी के तोरे। हे मुनमुनवा, कहूँ छोटकी जान बूझ के तो नाही किहे ही, हमार झिनकी मरी जाए। ए झिनकी, निकरि आओ, ना ले 200 रुपया। हम बाबू नाई जानित, लागत है मरि गए रे। झिनकी का जाओ, जल्दी लावो, हमार मम्मी सुनिहैं तो बोलिहैं हमई का, जाओ निकारो, झिनकी का जाओ, झिनकू जाओ, झिनकी का निकारो, मम्मी हमार बोलिहैं, हम बाऊ कान पकड़ी था, अब छोटकी के साथे कब्बो नाई आई, जान बूझ के पानी मा हलाए दी है। अरे बाऊ सही कहत ही रे, सही कहत ही निमकी, चलो कूद के निकार लिया जाए रे। हम नाई जानित, जाओ निकारो, नाई मम्मी उल्टे हम्मे मरिहैं। अच्छा ना रुओ, पहले रुए के हमरे लोग का डरवाओ ना, हलाई दे। तै रुओ ना, हमरे लोग निकार नाई पइबे, पहले डराए जाब तब। झिनकी के खेला खतम, पैसा हजम। देख रे, काव कहत ही छोटकी। अरे एकर नियत समझ, चल कूद। हाँ मर्दवा सामी, सही बात है, हमरे झिनकी का मार डारा चाहत ही सही मा। यार पानी में बड़ी गरू होई गई। अरे पनिया मा ना बुअल, नाही नकिया कनवा में पानी हल जाई। अखिया बंद है रे। तो सरऊ नहीं के 200 रुपया के चक्कर में पानी में दियर तक बूड़ी रही, तो का होई, बेहोश नाई होई? हाय रे बाप, जल्दी निकारो। अरे झिनकू सारे, झिनकी के मुँहा ना निहार, हाली से सुताए दे। हे, खाली बेहोश ही रे। झिनकुआ सारे खड़े खड़े फिर मुँहा ताकत है, पेटवा दबाओ, पनिया निकरे मुँहा कहीं। उर्र, उर्र, उड़, उड़, उड़िच्चू, इच्चू। ताक दिही से मुनमुन, हे झिनकुआ, ताक दिही झिनकी। अरे तो ताके वाला उपाय कइ गए है, तब तो ताकी है, नहीं तो अब तक चल देती ऊपर, होई जात वन के जियल, जौन एक जनी बैठी ही। झिनकी ठीक ठाक हिउ? हे ढिशुम, ढिशुम। चलो गई पानी में, हमको जानबूझ के मार डालना चाहती थी। चलो मुनमुन, करनी के फल पाए गई। चलो मुनमुन, झिनकुआ मरे दे। चली झिनकुआ, भाग चला जाए, इन्ने छुटकी कहीं में पनिया में मरे का छोड़ के। अरे उ बड़ी खिलाड़ी ही, उ पौड़े का निकरी जाई। हम जानित है, गांव देहात के हुए, भैंस वैंस नहुआवे का पोखरवा मा लई जात रही। हमसे एक दिना कहत रही कि हमरे पौड़े का आवत है नदी मा। चली थी मुझे मारने। अरे हमार झिनकू, अब बाऊ चाहे जौने झांसा में डारी, केउ जने वकरे झांसा में आयो ना, बहुत हुसियारी ही छोटकी। हम तो बाबू नाही आइब उनके झांसा में। क्यों नाही आई मर्दे अब उनके झांसा में छुटकी की? चलो चलो भाग लो, वरना अभी तैर कर आएगी तो बहुत पीटेगी। अब देखो, ई कुल गेम खेले का आजमावे न लाग्यो, नाई तो राम नाम सत्य होई जाई, जान्यो। ई कुल बौराहपन करबो तो दुनिया में नाही केउ बचाए पाई। चलो रे भाग, चलो जल्दी।